अरे, थोड़क जल्दी जल्दी चल तू। हाँ, नाई तो जैसे गोड़वा में जाँता बान्हा है। अरे, तुहका ढेर जल्दी हुए तो तू जाओ। अरे बड़के बप्पा, मामा के घर अबहिन ढेर दूर है का? अरे ढेर दूर नाई, 60-70 किलोमीटर है। अरे बाप रे बाप, तब तो हमार तेरही होइ जाई। अरे कहै दे कलुआ एन्ने, 5 मिनट औरो लागी। अरे जवन मेर चलत है उ मेर संझा होइ जाई। आई लियो, अब तो ठीक है तुहैं। अरे बड़के बप्पा, बहुते खुश हो यार। अरे तै नाई समझबे। अरे काहे? अरे तोरो ससुरार होत तो तहूँ समझते। अरे बड़के बप्पा, दुल्हा भले नाई बना हन तो का बरतियो नाई गए हन? अरे तै बस इतने जान, ससुरार जाए में बड़ी मजा मिलत है, बड़ी खुशी मिलत है, आ दिल गार्डन गार्डन करत है, एकदम गदगद रहत है। बात कुछ हमरे पल्ले नाई पड़त है, आ कुछ समझ में नाई आवत है। आ ते बात समझ, तोरे बड़की अम्मा जौन घरा कर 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 लड़त थी ना, हुआँ घरा जौन सुने के नाई राजी रहती, हियाँ बड़े कायदे से बोलिहैं। आ झिनकू के बप्पा खनवा लाई और हुआँ घरा कहिहैं खनवा लाई कि निकाल के खाई लेबो। और यह कहिहैं झिनकू के बप्पा गर्मी लागत है, बेनवा डोलाई दी। अब वह कहिहैं कि कुल गर्मियाँ तोहरही लागत है, आ सत्तियारे बैठा रहबो, न काम के न काज के, दुश्मन अनाज के। अरे सही कहो बड़के बप्पा, लेकिन ई बताओ अबहिन केतना देर लागी? अरे बस पहुँच गए, 2 मिनट और। आ 1 घंटा से तोहार 2 मिनट नाई हुए आवत है। अरे पहुँच तो गए बे। अरे बड़के बप्पा, दरी वरी नाई बिछावा है यार। अरे बे, जब नया रहो तब ऊ कुल बिछावा जात है। अरे अब्बे मिठाई उठाई लइहैं ना बड़के बप्पा, पानी पिए के। अरे ऊ जब नवा नवा रहो तब मिलत है बे। अरे साला, इहो बात है का? अब्बे बिस्कुट मिली पानी पिए के, टेंशन ना ले। आ तब यार हम्मे झूठे के ले आयो है, हम कही मिठाई उठाई खाए के मिली। अरे अच्छा दम धर। केहू देखाई ओखाई नाई पड़त हईन। अरे जनते नाई, अब बिस्कुट उस्कुट नाई रहा होई, लावे चली गए होइहैं। कि अरे ससुरारी में माल, आ साली सड़ुहिन पूछे हाल, जीजाजी भाग से मिलेला। अरे चुप हो चुप, आ यह कुल गाना गइबे का? बेइज्जती करइबे है हमार का? अरे केउ रहा नाई तो हम कहन लाओ लहरियाई जाई थोड़ी के। अरे हियाँ हमार बहुत इज्जत मान सम्मान है यहाँ। हमार शादी भय, हम एक पैसा के दहेज नाई मांगे हैं यहाँ। आ ज्यादा लंबी लंबी ना फेंको, तोहार दादा एक साइकिल, रेडियो, एक मुर्रा भैंस मांगिन रहा, और जब तक ले नाई लिहिन है, तब तक जयमाला नाई डारे दिहिन है। अरे तो हम थोड़ी ना मांगे रहन, उ तो दादा हमरे मांगिन रहे, हम थोड़ी ना मांगे रहन। अच्छा अच्छा, यह बात है। अरे अच्छा चुप रहो, नाई तो तोरे दुई जने कई लेबो झगड़ा, अब हो जाई मार। अरे नाई बे, यह तो अच्छाई है ससुरार में, यह ये झगड़ा नाई करिहैं, कुछु भी कई लियो, यह कुछु कई दियो, बुरा नाई मनिहैं, आ कहिहैं हंस के मजाक करत हो तुहू झिनकू के बप्पा। अच्छा, तुहे बड़ा अनुभव है, ए बड़के बप्पा। अरे माई, ए माई। कलुआ, जैसे पहले पहुँचो, तैसे मिठाई, चाय आ नमकीन एकदम कर्रे मिलत रहा। अउ अब केउ पूछही के नाई राजी हैं बे, आ लगाओ कौनो जुगाड़ यार। अरे बड़के बप्पा, तू टेंशन ना लियो, हम हैं तो गम क्या है। अरे कल्लू, तुम भी आए हो? अच्छा, हमको पहचानती हो? और क्या, मैं आपकी सारी वीडियो देखती हूँ। अच्छा, वैसे आपका परिचय? अरे झिनकुआ के मौसी हुए बे। अरे कल्लू, तू गाना बहुते बढ़िया गाते हो, सुनाई दियो जरा। अरे गाना गाए तो दी, लेकिन का करी, गटई बहुते झुरान है हमार। अच्छा, मैं तो पानी लाना भूल ही गई, रुको 2 मिनट लाती हूँ। वाह रे कल्लू भयवा, बहुते बढ़िया दिमाग लगाए भयवा। आ सपवो मरि जाए, आ लठियो ना टूटे। आ पनियो मांग ले, ओ जानियो नाई पाई, बेइज्जतियो नाई भय। ये लीजिए, मिठाई खाइए। सफेद रसगुल्ला। आह, अरे यार, मजा आई जाई खाए में। अरे तू थोड़ी ना खाबो बड़के बप्पा, कुली हम खाबे। ई काहे भैया, ई कवन गुंडई हुए? अरे जीजा, आप भी मिठाई खा लीजिए, पानी पी लीजिए। अरे वो आप समझतू नाई, इन्हें डॉक्टर मिनहा किहे हैं मिठाई खाए से, आ मीठा खाए से। और ये जबरदस्ती खात हैं, आ मांगत हैं हमसे। अरे नाही, डॉक्टर कहाँ मिनहा किहे हैं हम्मे? और यह देखो, मिठाई खाए के नाते ऐसे ये कह देते कि डॉक्टर नाई मिनहा किहे हैं हम्मे। अरे बप्पा, ऐसे कहबो तो कुछ हो ही जाए, खाए लेबो मिठाइया, तो हम का करबै? अरे रहने दीजिए जीजा, जब डॉक्टर मिनहा किया है तो मत खाइए। अरे तू जनतू नाई, ई अपने चक्कर में है, नहके लयान है एका। मैं जा रही हूँ जीजा, चाय बना के लाती हूँ। अरे इनके वाला बिना चीनी के रही। अरे काहे बे, का हमरे शुगर होई गए है का? अरे कम से कम ई सफर तो यादगार रही तोहरे लिए। अरे बे, कौने जन्म के बदला त लियत है हमसे? वह दिनवा याद करो, तू कहो कलुआ समोसा खाबे, हम कहन हाँ बप्पा। तब तू कहत हो कि जाओ यादव बनाए हैं, अब पैसा दई के खाई लियो। हम तो कही खियइबो, अब बाद में कहत हो कि पैसा दई के खाई लिए। ऐसे जानो कल्लू केहू के उधार नाई रखते। आ नहले के जवाब दहला से जरूर देथिन। आ कैसा लगा हमारा जवाब? अरे तो दोस्त, यह पहिला और आखिरी बार हुए हमरे ससुरार में तोहरे साथ। आ अबकिन के आए इतना व्यवहार बनाई दी है कल्लू कि तोहरे ज्यादा हमार मान सम्मान आए फोई। अरे तुहसे ज्यादा हमार ख्याल करिहैं लोगे, आ कहिहैं कि आओ कल्लू घूम जाओ। अरे दामाद जी, का हाल चाल है? अरे बाबूजी प्रणाम। भैया, भैया। अरे बाबूजी, तुहें का बताई, सीधी सादी कहि के गा है हमार, और हमें मरकहिया पकड़ाई दियो। अरे बड़ी दुर्गत है अब, लेकिन अब काव कही। अरे आपन सर दर्द हमरे सिरे थमाई दियो। आ जवन बीत जाए उहे बढ़िया है, आपन बताओ। अरे बेटवा, हमरे पास तो उहू के अम्मा हैं, सोचो हमार कैसे बीतत है। बताओ, चाय पानी मिला? अरे चाय पानी तो मिला, लेकिन ओपहर सुकवा सनिचरा सवार होई गइन। चाय आवत है, उहो बिना चीनी के। अरे आप जाओ नाना जी, आप परेशान ना हो, हमरे लोग पी लिया जाई, इहो तो अपने घर हुए। अरे हाँ, हाँ बेटवा, तनिको शरमायो ना, अपने घर तो हुए। हाँ, दामाद जी तो बहुते शर्मीला हैं, वो तो कुछ कहबे न करिहैं। अब उनके केतना बेशरम बेहा केहू है नाई, आ यह कुछ कहती नाई है, इतना जान लियो। आ जहाँ रहतिन वो जहरवे उगलथिन, आ यह शांत बैठा हैं, एका जान लियो। अच्छा, हम जाबे तनिक भर थाने पर, आ तोहरे लोग बैठो, हम आइत है। अरे का भवा, कुछ मैटर होई गे का? अरे ससुरे, उ बिजली आले आए रहिन ना, त कुछ धमकी दई के गइन है। आ तो उहे हम जात रहन थाने पे, एप्लीकेशन दई दी, छुट्टी। अरे का कहिन है? ऐसे कैसे धमकी दिहिन? आ हमार उनसे कांटेक्ट कराओ, कलुआ के नाम बताओ और जाओ, और कोनो दिक्कत नाई होई। हाँ, अब जइहें कलुआ के नाव बतइहें। अरे मारी जाबो ऊ मेर की फिर भागे रास्ता ना पइबो। एका जान लिहो, कहूँ न जायो। का बप्पा, कुछ कहे हो? नाई, नाई, हम का करे कहब, हम नाई कुछ कहन।